का बताई, ढेर दिन होइ गया है, रस्तो भुलाई जाई था। या, यह का दुइ घर आ शायद। हाँ, ये तो भाई के भाई करा के आई। ये आई हमरे जीजा वाला घर आटे। आइए। अरे वो मामा होता है। कहाँ बे? वाह, चला वो अम्मर बताई जाए। चलो। मामा, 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 मामा होता है। कहाँ, कहाँ का दे तब मामा होता है? दिखाने ले। हाँ। हाँ। कहाँ आज मामा याद कैले हैं भैया, इतना दिन पे मामा। हाँ। आवत है मामा। हाँ। आवे मामा। क्या बताई, इतना गर्मी है साला, हालत खराब है पहुँचत पहुँचत। घर पे है यार, एक तो साला ढेर दिन पे आए, समझी नहीं मिलत कौन घर आया। बहनिया। मामा आइ गए, जय राम मामा। जय राम मामा। जय राम, जय राम, जय राम। अरे कौन घर है? जय राम, जय राम, जय राम। जय चल धारा। कहाँ है तेरे मम्मी? अच्छा, अच्छा, चला, चला, खड़ी कर दे, खड़ी कर दे। पलागी दीदी। भैया बना रहा। चला भैया, भला आज दीदी के याद तो कैले है भैया। अरे हम कहे कि जौन है निचकान बाटे, घुंघरी उघरी पहुँचाए दी। नाग पंचमी नेहरान बा, गुड़िया के त्योहार आ साल भरे के, तो हम कहे जौन हमरे भाई भगवान दे, हाँ, थोड़ा बहुत आपन जैसे हर साल लाई, तो हम कहे चली कुछ दे दी। चला, बहुत अच्छा करे भैया। भला तुहिन अकेले रहे भाई में कागज, कम से कम बहिनी के याद तो केहा भैया। हाँ। अरे, काहे ना याद की चाहे भाई? देखा था हमरे घर का हाल, कबो लेवैया नहीं ना, भला आज तो आ तो गया, इतना हमरे ऊपर दुख पड़त है। मने सोचत ही कि कैसे नहु वहाँ कैसे कमात, यहाँ खात, यहाँ रहत, यहाँ भाई। भला आज याद तो कैले हा। मने केहू केहू थोड़ी सोचत है कि एनहु कमाए, एनहु खाए कहाँ। हाँ, ये तो हइये है, सब दूर हो जाए, केहू के कहे कुछ करे, कुछ होत नाही, डरा जिन, सब भगवान ऊपर वाले सब भरोसा रखा। झेलत चली आवत है भाई, का करी? अरे सब दीदी पूरा होए तो घबरा जिन, जौन है हम सब वही जौन है देखब भाई, आवत जात रहा पीछे खाड़े का करी, अब रक्षाबंधन निचकात है। भले आए भाई, चलत बाया भाई, एक देला कुर्सी उर्सी ले आओ मामा के देब, खड़ा हाँ, बैठे। पानी अरे, अबे जियत हा तू, कुर्सी में नहीं पूछ सकते, जा ले आओ भाई, पानी वानी ले के दे मामा का। हाँ। बैठो भाई। बैठो, बैठो। और खेती बाड़ी सब ठीक है, खाद ओद परी? हाँ भैया, खाद ओद तो परी। गदेला ना है भले भैया। हाँ, हाँ, लड़के गदेल सब भले। रख दे, पी लेत ही भैया, बताई कि सोता है। भौजी भले यहाँ? हाँ, हाँ, खूब भले यहाँ सब। चल, चल अब धान वान लाग गा। भले यहाँ। खाद ओद कतौ मिलवाइए नहीं ना। खाद ओद हेरत है सारे, कतौ मिलत डाल दिए। हाँ भैया, खाद तो नहीं मिलत यह जान जा। जौन देता वहाँ 450 रुपया की एक बोरी हम जिंक जौन है दे देत हैं। का एहमा घाम होए भैया, बड़ा घाम होत है, पानी बरसत है, न कुछ नहीं, का धान बहुत मुश्किल है लागत है हो। आपन मनई कई देत है। ठीक है, घर आओ। सब ठीक है। का? सब ठीक। का ले आवे गदेलो तोहरे बिना? भला ना। ई कहा कि भाई हमार चला आए, इतने से खुश रहा। हाँ? घुघुरी लाई उतार ले, वो ठंडा लाई, सबके ले पीते नहीं और का लाई? जिन लेते, कुछ जिन लेते, ऐसे चला आया भाई, हमार जान ले कि हम बहुत खुश हो गए कि हमार भाई आए तो बनते हुआ। रख दे। का कही दीदी, जौन हमरे जुरा भाई, बहुत गरीब मनई जन हो। अब दीदी, जौन कुछ हमरे भाई रहा, भगवान जौन कुछ देत हैं, जब तक अही भाई लाए के देत अही, आपो जब तक कहा भाई, भाई बहनी से बड़ा कोनो प्रेम होत नहीं। नहीं भैया, बहनी भाई से कौन बड़ा प्रेम। हमरो तो उ घमंड है कि हाँ, हमार भाई कम से कम आए तो जात हैं तिथि त्योहारे। सही है। हमरो तो खुशी है कि हमार भाई ना आए जात हैं। हाँ, बिटिया पतवा करत गया, तोहरे नैहरे से केहू अउबे नहीं करत। अउ का, बिल्कुल भाई ताना देत होई। कम से कम आ गया भाई, हम खुश हो गए कि हमार भाई आए तो गए। बड़ा घाम रहा, बहुत गर्मी है भाई, पड़त है। हाँ भैया। कबे सोचे रहे आज दे दी। हाँ भैया, घाम तो दोपहरिया मनमनात है। घाम तो बहुत होता है भैया, उतना ही घाम, उतना ही गर्मी पड़त है, गर्मी से तो रहाइश नहीं है। तबो हम कहे साल भर के त्योहार आ, गुड़िया के त्योहार आ, नाग पंचमी के, ना जाओ तो मनई समाज का कहिए। नहीं भाई, भले करे चला आया भैया। हाँ। और यार, रक्षाबंधन नजदीकात है। कुछो जिन लेवता, ऐसे चला आवता भैया, तबो हम खुश रहे कि का गठरी के सब दिन तो देहा का, सब दिन गठरिये चाही। अरे ठीक है दीदी, हमार फर्ज है जौन थोड़ा बहुत हो, बना रहा भैया, सबके बना रहा। हाँ। हाँ, दिन भर ऐसे घामे में दौड़त रहत ही, भागत रहत ही जौन है। नाही, सबको पढ़ा लिखा, पढ़बा लिखबा तबे आगे बढ़बा, और नहीं खेलबा कूदबा तो जौन ऐसे सबको दूसरे के हर जोते, फरुहा करे, दुगला करे। और का? पढ़ा लिखा, बढ़िया, खूब बढ़िया पढ़ा लिखा, साहेब सुआ बना। हाँ, साहेब सुआ बना, पढ़ लिख के बतवा तो आगे बढ़बा, तबे चार पैसा कमाबे, महतारी के सेवा करबे। सही है भैया। तबे तो लाग देबे। नहीं, जैसे हम सब ऐसे रह जाबे। पढ़ाई आजकल आगे है, सबको पढ़ा लिखा करा, खेला कूदे कम, खेलबो करा करा, लेकिन पढ़बो करा करा। हाँ। वही बरे तू करत रहती भैया, खाना पीना बना दी, तो खा पी ले जा, अपन अपन स्कूल चला जा, जा पढ़ा लिखा। हाँ। सही तो हम कहीं के हलबुली बहुत आए हैं। अरे भैया, अबहीं जिन जा जौन, अब मार घाम ऐसे ना है, जौन है घाम तई के जूड़ हो तो फिर जा। हाँ, का कीन जा, मौसम ऐसे चलता है। भैया, देखा था ऐसे मार दुनिया की बीमारी चली है, घामे में तई के जूड़ हो जाए तो फिर जाए। हाँ भैया, बहुत बोखराही चली है जान। नहीं दीदी, रुकी तई, बहुत काम है, जौन है लालगंज बाजार जाए का है, बाजार। अब सुने खाद मिलती है, खदियो लावे का बोरी डाए है। हाँ भैया, नहीं मिलत नहीं जल्दी है। हाँ, खाद तो नहीं मिलत है। जावे बाजार से खाद और लाओ, कुछ सर सामान घरे के, रक्षाबंधन इसका आता है, गुड़िया हुआ है तो कुछ और सर सामान। और रक्षाबंधन में चली आओ, रखिया बांध है। चला भैया, ठीक है, देखा जब तबीयत ठीक रहे तो आइन जाब, नहीं चला आया भाई, जानत है ये हमार मजबूरी। हाँ। गोड़े हाथे से तबीयत नहीं ठीक रहे भाई, का करबे करी, अगर तबीयत ठीक रहे तो हम आउब। चला फिर राखी भाई, जौन कुछ हमरे जो है अपन ना आए पाऊ तो आउ बन्हाए ले, जौन हमरे 16 32 आना भगवान दे, यहाँ दे, बस भैया हो, बस का कथी कुछ न चाही, का कथी हम बहिनी भाई के प्रेम और राखी के रक्षाबंधन का, अगर तबीयत ठीक रहे तो हम अउबे करब, नहीं तो नहीं आए पाउब तो फोन वोन करब, चला आया भाई। ठीक है, ठीक है। जिन करा कि हाँ नहीं आई। नहीं भाई, मजबूरी है, केहू घरे में है नहीं, सब बाहर है तो सब बाहर है, जो ना का करबे करी कैसे। हाँ, अजय गए होइहैं काम पे, अजय। हाँ, अजय काम, आज अजय काम, हाँ, दू जने काम पर गा हैं भैया, सुबेरे चला जात ही 9 बजे। नहीं, ठीक है, चार पैसा बिना कमाए गुजारा नहीं। हाँ। तो हो? हाँ भैया। चला, जब घाम छाँ का करी तो लागे रहे घाम छाँ, ना रुकबे इतना देखे लागब तो। चला जाबे भाई, यही घाम में ना। हाँ। चला भाई, चलते ही जौन है। ठीक है भैया, हो फिर घाम भाई बने तो जाया। हाँ भैया, फिर ठीक है, जब ना मनबे तो चला भाई, रखिया के भैया ऊपरे रहा, देखा हम फोन करबे भैया, चला आया, ठीक है, अगर ना तबीयत ठीक रहे तो चला आया, बंधा ले रखिया। नहीं, ठीक है दीदी, जैसे जौन है। हाँ, और तबीयत ठीक रहे तो हम आउबे, ठीक है भैया। ठीक है दीदी, चलते ही पहले जी। चला भैया, बना। एक अपन धई ले जा लड़के, ठंडा पी ले। साइकिलिया हमार कहाँ का जनवा, देखा गिरा पिरा के तो है। काहे के साइकिलिया भाई ने हमारे यहाँ। का कोई के भाई बहुत अरे ठीक है, भाई ने होने से होबे करा थी। ऐसन देखा थी। चला ठीक है, पढ़ा लिखा खूब। ले लेके। मामा जाता है। हाँ, चलता ही फिर आओ। मामा बिदैया। बिदैया बिदैया को मांगत फिर आओ, जौन है रखिया बंधवा दी, तो अबे ठंडा ठंडा ले लें। जौन है, खा फिर। हम बिदैया तो कथ ले, अब की आओ तो कुछ लइके आओ यार, विदाई का तो सब ठंडा ठंडा तो ले आओ, जल्दी में आए हैं। हाँ। इनका गदेले का मालूम कि हमरे मामा के लगे इनके 10-20 जेबवा में बा कि नहीं बा। गजब होइ गया बेचारे, नान नान लड़का। और का? धन है गरीबी, भगवान गरीब केहू न बनवे। बतावा, 10-20 लिहे ही भी विदाई लड़कियन का। चला, अब की व्यवस्था कइ के आओ, ऐसी बात नहीं ना, चलते ही, बहुत घाम होइ गया।